बताई भैया लोग, हमरे बनवारी के गए 4 साल होइ गए, लेकिन ना तो एको चिट्ठी, ना एको संदेश, ना एको फोन, कहूँ कब्बो हाल चाल नाहीं लिहिन हुइहैं कि ललका कौन ओर बाटिन। वही हम मरी जाइत बा उनकी याद में, पता नाहीं कहाँ काव करत हैं हुआँ बैठा। इतना दिन होइ गए आइन नाहीं घरे, लड़कन बच्चन का मुँह नाहीं लागत बाटे इनके, कहूँ दूसर बियाह हुआ तो नाहीं कइलिन, दादा हो दादा हम मरी जाबे। अरे छोटकी, का भई रे, काहे मुँह बनाए बैठी बाटे, ऐसे मुँह लटकाए के एकदम से ना? कवन दिक्कत परेशानी बाटे? कुछ पिरात उरात बाटे? अगर जो कुछ पिरात उरात होए, तो जाई डॉक्टरवा के से दवाई ववाई ले आई। लेकिन बताओ, ऐसे धुत बनी बैठी है ना, हमें नीक नाहीं लागत बाटे। तोका कोनो दुख तकलीफ होए तो? अरे जिज्जी, अब तू ही बताओ, तुम्हें याद नाहीं आवत है अपने देवरऊ कहिया, छोटकनू कहिया? बताओ, हम तो उनके मेहरारू होई और 4 साल होई गए उन्हें गए बम्बई। अबहीं तक कहीं ना एको फोन किहिन, ना एको चिट्ठी, ना एको संदेश। कैसे है, कौन मेर है, उनके चिंता हमेशा सताए रहत बाटे। तू ही बताओ का करी? कब्बो कब्बो तो मना में ई विचार आवत है, कहूँ दूसर बियाह तो नाहीं किहिन, हमें भुलाए उलाए गए। बताओ। अरे नाही रे छोटकी, हमार देवर यही मेर का ना बाटे, इतना नीक, इतना सुतार देवर बाटे, मने अक्के चक्कर हमरे कहे, तुरंते बम्बई चला गए भागा। जान पाई बाटे, तोहरो नाहीं देखित बाटे कि हमार नया नया शादी भय बाटे, जान पायू? और ई चीज ऐसा नाहीं करी, बताओ, ये चक्कर शादी भय बाटे, वो दोबारा शादी थोड़ी ना करी। अरे हाँ, हाँ, भतार काटो, हाँ, तू ही तो हो, तू ही तो हो, जवन तू हमार सुख छीन लिहू बाटे, जवन मेहरारू के मर्दे से खुशी मिले के चाही, ऊ चीज तू हमसे छीन लिहू बाटे। मने नया नया हमार बियाह भय रहा, मर्दे के जरूरत रहा, तू हमरे मर्दे के बहलाए फुसलाए के बम्बई भेज दिहू तू, तू ही तो हो हमरे जीवन में आग लगावे वाली। अरे का भय रे बहिनी, का भय, का फुसफुसात बाटे? और रुओ वो ना ते बच्ची, कहूँ नाहीं गई होइहैं, बस अवही वाला होइहैं, होइहैं, वो काहे परेशान बाटे हो? देखियो, 2-4-6 महीने में ना आइन, तो फिर कहियो का, अइहैं तुम्हें खातिर दुनिया भर का गहना वहना बनवाए दिहैं, अपन यहाँ वहाँ घूमबू, देखिहैं, कहिहैं कि हे देखो ये बनवारी के मेहररुआ हुआ है। हे अम्मा, हे बड़की अम्मा, हम का बताई, हम बिलाई गेन अम्मा, हम का बताई, हम बगियावा में यहाँ खेलत रहन गुल्ली डंडा, देखेन बप्पा आवत बाटे, बिया गोगल लादे, और एक ठो करिया करिया मेहरारू साड़ी पहिने बाटे, आवत बाटे, करिया करिया साड़ी पहिने बाटे, गोड़ हार के बाटे, और एक सथवा आवत बाटे, और एक ठो लड़िकवा बाटे सथवा, हम तो जानत बाटे बियाह हुआ कैली अम्मा, हम का करी अब, हम तो बिलाई गेन। अरे ते काव कहत बाटे दहिजरू पुतवा, ते काव कहत बाटे रे? तोरे बप्पा दूसर बियाह कैली, सही में वो नहीं हुआ, कौनो मेहरारू बा उनके सथवा, लड़िको बाटे छोट के, तोर अँखिया धोखा तो नाहीं खाई गे रे, कि दूसर हुआ तो उन्हें कहा तू हमार बप्पा आवत है? ए नहीं अम्मा नहीं, हमार अँखिया धोखा नाहीं खाई सकत है। हम 5 मिनट खड़ा होके देखे ना, तब दौड़ा दौड़ा आए बाटे तोरे सबके लगा कि चली तोरे सबसे बताई बताई हम। लियो भतार काटो तू, मोटको भैंसियो लियो, लियो हमरे मर्दे के तू भेजी रहा बम्बई, हमार नया नया शादी भय रहा, चारो महीना नाहीं भय रहा, भेज दू बम्बई तू, और 4 साल बाद एक ठो बियाह कइके आवत है, वो एक ठो लड़िका बाटे, लियो हमार जिंदगी नाश कइ दियो तू भतार काटो। मेरी जिंदगी में तू आग लगाई दियो, हमरे मर्दे कमाई तू खाए करा, भैंस एक तू मोटात रही खाए खाए ना, हमार मर्द वैसे कमाए कमाए लिए और तू यहाँ उड़ाओ, और 4 साल बाद आवत बाटे तू बियाह कइके आवत बाटे, हमें का मिला? हम तो बताओ सौतन बन गए कि नाहीं बन गए? देख छोटकी, तो यही मेर ना बोल, ठीक बाटे? हम ये घर के बड़ी पतोह होई, तो हमसे यही मेर ना बतुआ। और तोका इतना मानी जानित बाटे हम, वो इतना के मानी जानी नहीं, केहू जेठान नहीं मनी होनी है, ठीक बाटे? तोर मर्दा कमात रहा तो तहूँ तो खात रहे, तोर लड़िकवा वही से पढ़त लिखत तो रहा, घर के खर्चवा चलत रहा, निरहू घर के कमा समात रहे, खेती बाड़ी, तो वह कमाए चला गए, बाहरवा से चार पैसा होते तो अपन कुछ काम वाम होते, समझ गयो? लेकिन तो तू चिल्लाए लागी, अब हमें थोड़ी पता है कि जाए के बियाह कैली है। ये घर में जब हम बियाह के आए ना, तो उनके चाल स्वभाव देखे ना, उतना नीक देवर हमें मिलिन नहीं कहूँ। ठीक बाटे, यही सोच के हम तुमसे बियाह कराएन कि हमरे गाँव कहिया हो, बियाह सियाह कराए देवे, तो तुम खुश रहबू। अब एका थोड़ी जाने रहन कि वो बम्बई है तो वहीं बियाह कैली है। हम केहू कहिया भविष्यवाणी नहीं जनते कि केहू के मन के अंदर के बात जान रही हम। ठीक बाटे, हम उल्टा सीधा तू ना बोलो, नहीं तो हमहू सुनबू तू। अरे हाँ, हाँ, भतार काटो, हमार जिंदगिया तो उजड़ के बाटे मोटको भैंसियो, खाली खाल तू बैठ के थुथना ऐसे मोटाओ, और कुछ नहीं, समझ गई बाटे? हमार जिंदगिया तो पूरा चौपट हो गया, सत्यानाश हो गए, अब मैं पूरा जिंदगिया सौतन के साथ बितावे पड़ी। ए भतार काटो गुजरो, छिनरऊ, तू गउवा में कौन मेर रहिउ, हम नहीं जनतन का? 50 मर्द के साथे घूमत रहिउ, 50 मिलन से बतुआत रहिउ, कितना चक्कर में तुम्हें हम मिलावे लगे बाटेन, एका कुल हम बुला नहीं बाटी, हमसे उगलुआओ ना, एक बाहरे मुँह से जहर उगली। देखो जिज्जी, तू बहुत बोल दियो बाटे, अब ढेर होई के बाटे तार, ठीक बाटे? अब ज्यादा बोलबू तब लागब लतियावे यही तुम्हें हम, हमरे गुस्सा बहुत चढ़ा बाटे, हमार कपार फाट गया इतना गुस्सा नाते, ठीक बाटे? अब्बे तहार मर्दा जाए, कहूँ बियाह कइ लिए, और बियाह कइ के आवे कि हम दूसर बियाह कइ लिए बाटी, तुम्हें पूरा जिंदगी सौतन के साथे बितावे पड़े, तो तुम्हें कैसे लागी? तोहरा छतिया पे सांप लोटी, जैसे हमरे छतिया पे सांप लोटत बाटे आज। हे देखो, हमरे निरहू के बारे में कुछ कहियो ना, जबान ना हुआ सी हमरे निरहू के बारे में, नहीं जबनिया काट ले खुरपी लेके। एक बात ध्यान रख लियो तू, हमरे निरहू घर के बड़ा बेटवा हुए, उनके ये बड़ा जिम्मेदारी बाटे, समझ बाटे, ठीक बाटे? मने हुए हरामी निकल गए, तो का हमरे निरहू हमें निकल गई है, समझ लियो का तू बाटे वन्ने? हाँ, हाँ, बुझा, भतियान काटो, तोहार तो मजे ही बाटे, हमार जिंदगी तो तू ही बर्बाद कियो, ना तू भेजे होती हमरे मर्दे कहिया बम्बई, हमरे मर्दो भरा करते, खेती बाड़ी में करते, मने खेती बाड़ी में कम रुपया पैसा बाटे। अरे चुप एकदम से ना, तोहरे सबका याद बताए न करे बदे कि आवत बाटे उनके कोनो व्यवस्था करो, ठीक बाटे? मने घर आई है तो का करबू? कुछ प्लान बनाए बाटियो कि एकदम से ना खाली खाली चौचौ चौचौ लड़ो? अरे भाभी, गोड़ छुई के प्रणाम करित बाटेन। अब बेगवा मुड़वा पे बाटे, नाई तो आए के हम पैरवा आपके तुरंते छू लेतेन। बताओ कि वो तो नाई बाटे उतरुआवे कि आई बेगवा गवा पकड़ ली हम। ऐसे सबने खड़ा होइके ताकत बाटे हम। अरे भाग जाओ हिजरू पुतऊ, भाग जाओ। हमार तू पैर छुबो, हमार पैर छुए लायक तू नाई रह गयो बाटे। मने तू यही लायक हम जाने रहन, इहे कुल करे खातिर तू बम्बई भेजे रहन हम कि जाओ तू बियाह कइके तू लड़का पैदा कइके आओ। मने जौन बियाहवा कइके लाए बाटे, घरा बैठाए बाटे, ओकर का होई? आए, ओकर का होई? ओकरे बारे में कुछ सोचे वाचे रहा या तू लड़का पैदा कइके गए रहा? देखो भाभी, एक ठो इज्जत और मान सम्मान तहार करित बाटेन हम, काहे से भाभी महतारी समान होत बाटी, और तू जबरदस्ती लइके जाके हमार बियाह अपने गाँव में कराए दिहू। हमार बियाह करे के मन नाई रहा, लेकिन हम तहार बतिया नाई काट सकत रहन। गठा तो वह दिन जब तू हमरे 2 महीना बाद कही कि चला जा मुंबई कमाए, तो हम सोचन हम जैसे प्यार करित बाटे वहू को लइके चले सकत हमें, तो हम लइके चला गए, अपन शादी बियाह वहीं कइ लिहन, लड़का लड़का पैदा होइ गए तब लइके आए, हम कहन भैया भाभी तो मानिन जइहैं। अरे दहिजरू पुतऊ, मान सम्मान इज्जत तू करत बाटेउ, लेकिन एका नाई सोचे रहा कि बियाहवा हमार मोटका जिज्जी कराए बाटी, भाभी कराए बाटी, घरा में मिली बैठी बाटे, ओकर का होई? ओकरे बारे में कुछ सोचे हो कि खाली खाली तू लइके भाग गए हो, बियाह कइ लियो? अगर जो तुम्हें बियाहवा करे रहा तो सदिया होए से पहले करे होते, लइके गए होते भाग कहिया, काहे कब लइके गए हो? या तू जिंदगी नाश की हो, सत्यानाश की हो, या तू लड़का पैदा कर गयो, पेटे में छोड़ गयो रहा 2 महीना कहिया, भाग गयो मुंबई फिर। अरे मोरे रबवा रे रबवा, हमार करम किस्मत फूटा दादाई। अब हम्मै सौतिनिया के साथ रहे के परी दादा हो दादा, का भय हमरे सथवा। देखो ललिका, तू बिलबिलाओ ना, रोओ ना, जितना प्यार हम एसे करब ना, उतना प्यार हम तुहू से करबै। एका ना सोचो कि हम तुहसे प्यार नाई करबै। अरे तू हमार पहली पत्नी हुओ हो, हमेशा तू सबसे बड़ी रहबू बन के। ये तो आए बाटी बस खाली खाल हमार सेवा सत्कार करिहें, गोड़ हाथ मूड़ मिजिहें, और तू तो एकदम रानी बन के रहबू, रानी। हमार का होई बप्पा? हमार तो एकदम से ना कुल एकदम से ना खत्म होई गए। एक ठो और पैदा कइ लियो बाटे, अब हमरे प्यार में बंटवारा होई कि नाई होई? अरे बेटउआ, तै काहे परेशान होत बाटे रे? तै तो हमार बड़ा बेटवा हुअस, तोका कवन दिक्कत होइ देबे रे? काहे का परेशान होत हे? लेकिन एक बात जान लियो बनवारी, हमरे नजर से ना तू एकदम से ना उतर गयो बाटे, एका ध्यान रख लियो। अब तू सोच लियो कि भाभी का अपने हम कुछ कहियो, भाभी हमरे मान जाए तो नामुमकिन बाटे। काहे से जवन तू कर्म कांड कइ दियो बाटे ना, बहुत नीक नाई कियो बाटे, बहुत बेकार कइ दियो बाटे। जने कलूटो खड़ी बाटी करिया करिया साड़ी पहने ना, न बुजुर्ग तो हम बताइब, रहे घरा वहिया चले, खाना पानी बर्तन अगर न करी तो यही घर में न करिया को हम यार तूरो की लगे तमाशा, गाँव जवार वाले तमाशा देखिहैं। मने तुम्हें बम्बई है कमाए खातिर भेजन हा कि यहाँ से लड़की लेके भेजन हा कि जाओ तुम बियाह कर लियो? मने हर महीना तू पैसवा देत रहो कमाए कमाए कहिया, तो हम तो जानेन कि हाँ भैया कमात ही हुआ, मेहनत से कमात बाटे, लेकिन हम का जानी कि भैया हुआ बियाह के गुल खिलावत बाटे। लेकिन तू बहुत बेकार काम किहो बाटे, गाँव समाज में एकदम से ना इज्जत लाई डारे बाटे, का जान लियो। अरे सुनो हे, बहुत होई गे तोहरे सबके, ठीक बाटे भैया, तब से हमरे मर्दे के उल्टा सीधा बोलत जात बाटे तोहरे सब। हम सुनित बाटे, तो हम ऐसा ऐसा समझे बाटू, हमरे मर्दे के हमरे सामने उल्टा सीधा कहीं भले ना, एक बात ध्यान रख लियो, नहीं तो हम बहुत बड़े घर के बिटिया होई, दोनों जने का उठवाई ले वैसे, एक बात का जाने रहियो। अहे, तोहरे लोग जान लियो, हमरे पापा का ना कुछ कहे हुए ना, एक बात ध्यान रख लियो, हमरे पापा हमरे लोग के बहुत मोहत बाटिन, घर ही नहीं के आ रहिन कि चल के 10 दिन बाद बंटवारा कर लिए और रहा जाई, और न कहते जा अपने नैहरे ललका फलका कहिया। अरे मोरे रमवा रे रमवा, भेटकुल्ला भरे खाए इनके बतिया देखो, छिटाक भरे खाए ना उठा के फेंक दे, चल गए बोला के बाहर। अब बंटवारा टवारा के करी रे, केकर घर होई? चुप मार कहिया घर से बोरिया बिस्तर उठाओ, चला जाओ बम्बई, वहीं रहो, दिखाई ना पड़े। अब घर में तो हले ना जब हम, घर में कतई ना हले जे तोरे सबका तो अब। लेकिन जिज्जी अब का बताई, हमार किस्मत कान कहाँ से फूट रहा कि यह आदमी से बियाह है हमार में, जिंदगी हमार नाश हो गया। हमरे घर वाले जान पइहैं तो हमें का कहिहैं, हमरे बारे में का सोचिहैं। हम तो का बताई, एक ठो लड़का पैदा हो गया रही तो छोड़ छाड़ के अन्ना बियाह कैली दूसर हम, लेकिन अब का बताई। अरे अब ललकी का बताई तोसे हम, हमार तो खुनवा खौलत बाटे। यह मना कहा था करे नट्टी अब चढ़ के दो चार ठौरी लगाई भड्ड भड्ड, ओकरे बाद फिर ओकरे बाद सही हो जाए। और एका जहाँ से लेके है वहीं छोड़ के आवे, बताओ। हे देखो, ई छोड़ ओड़ के आवे वाला बात ना किहो, ठीक बाटे? बियाह करे बाटे, कोनो खिलवाड़ नहीं करे बाटे हमसे। और एक ठो गोदी में लड़को दे बाटे, एक ठो पेटवा में औरो बाटे, ठीक है? ज्यादा नौटंकी तोर सब किहो ना, नहीं तो अब्बे पुलिस के बला के लेके आइब, तोहरे लोग को तुरवाइब, जान पायो? हमें बहलाए फुसलाए बियाह करी ना है कि हमार बियाह हुआ नहीं है बाटे, समझ गयो? अरे बुजराऊ, ये तो कहत बाटे हम प्यार करत रहन तुमसे, प्यार करत रहन तो का तू ना जानत रहू कि इनका बियाह होई गए बाटे? नहीं, नहीं, हम कुछ नहीं जानत रहन, हमसे ना कुछ बताई ना हम कुछ जानेन, फोन फक्का हइये नहीं है तो कैसे जान मिले? और गाँव जवार में तो हमरे बारे में जानते नहीं कि हाँ इनके दुनिया ये मेरे करत बाटे, तो क्या हमसे बतावे आवे? बताओ भला भाई, तो हमसे कहें कि चलो बम्बई चलबू, हम चल जाए चुप मार कहिया। हम यही लागे फोन करके बुलाई अपने भैया का, अपने बाबू कहिया, सबका बुलाई बेटा, यही लागे निपटारा करे। तो भैया बाबू बहनी, आज का वीडियो बस यहीं तक। इसका अगला पार्ट कल देखने को मिलेगा आप लोग को। अगर ये वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बताएं वीडियो कैसा लगा, और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।